तो ये 40,000 तो बहुत मांगत हो भैया। अब भैया, 40,000 से कम ना होइ पाई, 100-200 कम दइ दियो, बस अतने होई। लो 500 भैया। अरे एका तू धरो यार, मने ई लोहबान फुकावे आए हो 500 मा यार। अरे 500 मा कुकुरे के एक ठो झांट ना पइबो, अभी तो गदहा हुए, घोड़ा हुए। या 500 मा तू खच्चरवा और गदहवा का, वके यहव ना मिली, यहव। टोकन भैया, एक एक गदहा के दाम देखत ही कि 40-40 हजार रुपया है, 30-30 हजार रुपया है, उतने में तो हम पूरा चुनाव लड़ लेबे। हम भैया माफ कर दो टोकन हमें। प्रधान जी। हाँ भैया, एक बाजी तनी फिर से कहो तो, कतने के गदहवा? 40,000 भैया, 40,000। ई बताओ नेताजी, जब एक गदहा के दाम 40,000 है, हाँ भैया। तो 500-500 में आदमी कैसे बिकेगा? गंगू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। गंगू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। अपना काम बनाना है। गंगू भैया जिताना है। अपना काम बनाना है। गंगू भैया जिताना है। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। गंगू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। गंगू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। अरे पोकन भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे भैया, का हाल है? हमार बढ़िया है प्रधान जी, आपन बताओ। हाँ, ठीक है, ठीक है भैया, तोहरे आशीर्वाद के जरूरत है, वोट चाही, वोट। अरे तो प्रधान जी, मने हमार कौन आशीर्वाद? हमें तो उल्टे तू ही लोगन से आशीर्वाद लेक है, हैं? अरे यार पोकन भैया, अब की बार हमें फिर जिताओ भारी मतों से। ऐसा आशीर्वाद बनाओ कि हमें कोई जीते से रोक न पावे। देखो प्रधान जी, पिछली बार तो जिताइन दिहन और 5 साल तहार बीतिउ गवा, कौनो बात नाई है, जीते हो फिर जीतबो, वोटवा तो तुही का देबे प्रधान जी। ठीक है, ठीक है भैया। कहूँ अलगे नाई जाए के प्रधान जी, लेकिन अब तू खेते में मिलेउ है, कवन सेवा कीन जाए, दुआरे महारे का आए रहा, हैं? हाँ, हाँ। तब ना होए तो चलो कुछ जलपान कइ लेते भैया सभे। हाँ, नेताजी, बहुत तेज भूख लाग है। भैया, गन तो रहा तोहरे घरे पोकन भैया, लेकिन का भा कि अब दूसरो गाँव तो जाए के रहत है, अरे तो यही लिए अब देखन कि भाई खेतवा में काम करते तो लाओ ये भेटाई ली। तो कौनो बात नहीं है प्रधान जी, चलो और तहीं चाय पी लियो, तब चलो फिर अपन। चलो, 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 पेट सुखाई गा यार, चलो, ठीक है, चलो। भला कोई तब मिले, चलो। एका बराबर हम उखरबो नहीं के ना, ऐसे धई दी। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? गंगू भैया जैसा हो। गंगू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। गंगू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना काम बनाना है। गंगू भैया को हराना है। अपना काम बनाना है। गंगू भैया को हराना है। अरे हरामखोर, हमरे खात हो, हमरे नारा लगावत हो हरावे के यार। चल जिंदाबाद के नारा लगाओ। गंगू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। गंगू भैया जिंदाबाद। आइ गयो, आइ गयो। रुको प्रधान जी, ले आए, कुछ बैठो। हाँ भैया, ले आओ, ले आओ, कुर्सी उर्सी ले आओ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे भैया, लाओ, लाओ, हम रखे दी थे, लाओ। लो प्रधान, बैठो, बैठो। परेशान होए का जरूरत रहा? अरे बैठो, बैठो। नहीं प्रधान, बैठो। बैठो भैया, बैठो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तुम बैठो। बैठो, बैठो भैया, अरे बैठो। तोहरे लोग बैठो। अरे तो बैठो भैया। अरे तोहरे लोग बैठो, मैं तक नहीं। ई आए घरा होए तोहार पोकन? हाँ, हाँ, प्रधान जी, यही घरा होए। ऐसे? अरे, तब ऐसे ना रही, तब कैसे रही? 3 साल से ना कही थे कि आवास बनवाए दो, बनवाए दो, कहाँ सुने हो? अच्छा, अच्छा, बनवाए दे, बनवाए दे, परेशान ना हो। अब की ये चुनाव में हमें जिताओ, अब की सका बनवाए देबे, ऊंच महल बनवाए देबे का, ठीक है? ठीक। झोपड़ी पड़ी तुरवाए देबे सब। प्रधान जी, का लाई? ठंड कुछ लाई कि गरम चाह पानी लाई कि अरे भैया, बस तोरे आशीर्वाद के जरूरत है, भैया, चावल ले आओ, चावल। चाह? हाँ, चावल ले आओ। अच्छा। ए बड़की, चाय ले आ, प्रधान आया। अच्छा। अच्छा तो पोकन भैया, चलित है हम, हैं, चाय पानी पियन। ठीक। और बस अब आशीर्वाद बनाए रखो, हैं। तो आशीर्वाद तो प्रधान हमर बना है। आशीर्वाद। भैया, गंगुन भैया कहे जिताओ। हाँ भैया। मने इतना साल से जिताई थे, तू हमें ये बताओ। हाँ भैया। कि गंगू भैया कहीं ना पारी से ले तबकी वाले में यहाँ कि तोहर घरा बनवाए देबे, छपरवा देख के जिताई बाय। अरे नाही, अब की जिताई दो, तो बनवाई दे। अब की बार में अब की दुई तल्ला बनवाई दे। यही सब बात का कहा था भैया? अरे, का कुछ जिता ना। तोहरे वोट है प्रधान जी, अबकी तोहरे वोट है। ठीक है, ठीक है, ठीक है। अरे तो वो जड्डे देव। अच्छा, हाँ। का दिए क बात करते हैं प्रधान? ले लो, का धरो बताई। धरो, धरो, खर्चा पानी धरो यार। तोका मालिक बना देहे के मतलब ई नहीं कि चार पाँच ठो 600 से बांटा कर। अच्छा। एक नोट दो बस। एक मिनट, एक घड़ी एक ठो बताई नहीं। अब चला जाए? का धइलो मिठाई खाई ली हो। ई मिठाई का कौन कुछ हमरे है तब मिठाई खाई लेबे? अरे नाही, ऐसे तुका देत है लड़के बच्चे मिठाई खाई लियो। और कहो का? अब प्रधान के खुशी है, बाबू का जानो। और प्रधान जी, अबकी इनके घर बनवाई दिया जाए। हाँ, ठीक है, ठीक है। तो यार, 500 रुपया दे के प्रधनवा हमें खरीदा चाहत है, ये वोट खरीदे आवा है। हैं? दिमाग लगाए हैं कि 500, 500 दे दे के वोट ले लेबे। वोट नहीं, हमर बार ले ले है। का कहत भैया? प्रधान जी, ये पैसा धइलो। अरे नाही भैया, रखो, रखो। प्रधान जी, हम बताइत है, 500 रुपये हमें नाही जरूरत है। अरे नाही पोकन भाई, मिठाई खाई देने। हम बताइत है, हमारे 500 और दे दो। नहीं, दो 500। पैसा की नाही बात है। भैया, पैसा एका तू धइलो, पैसा की बात नाही है। प्रधान जी, प्रधान जी, यस रहा कि घर कुरिया तो जितबो तब बनवाए देबो। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। लेकिन अब ये सही हमें रुपये की जरूरत नाही है प्रधान जी। ई 500 रुपयवा तू खर्च कइके हमें, हम जात के धोबी होई, हमार गदहवा पारिन सलिया मरि गवा है। अच्छा। हाँ, तो हमें एक ठो गदहा चाहे खच्चर देवाई दो प्रधान जी, वही से हमार कोनो में रोजी चलत है। तो गदहा? हाँ, गदहा देवाई। अरे, हम गदहा कहाँ पाए पोकन? यही 500 देके गदहवा ले आए प्रधान, हमें गदहवा के बहुत जरूरत है, गदहवा देवाई दो। बड़ा ईमानदार है, बताओ, अपन, मतलब, कहते में रुपया ना दियो, गरीब आदमी है, गदहवा की जरूरत है, वही चलो, ले दीन जाए, आओ, हाँ, तो चलो, चलो, प्रधान जी, हाँ, शिवानगर ठीक है, पोकन भैया, ठीक है। ठीक है, तुका खर्ची गदहा ले देबे, ठीक? तो गदहा मिल जाए, लेकिन तब वो धरे रहा, नहीं, नहीं, धरे। वोटवा दिहो। वोटवा मने हमें गदहवा लाके दे दो, वोटवा। हाँ, ठीक, ठीक, गदहा इनका दे देवा, हाँ, गदहा मिल जाए, ठीक। और दोनों परानी दिहो। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, चलिए भैया। हाँ, चलो, चलो। चलो, ठीक है, हाँ? प्रधान जय राम। हाँ, चलो। जय राम भैया, जय राम। प्रधान जी, गदहवा हियाँ मिल सकत है। हाँ, चलो, चलो, देखा जाए, चलो। चलो। यह वाला ले लीजिए भैया। उतरो प्रधान, उतरो। प्रधान जी, तब यह ले लिया जाए। हाँ, ले लो, ले लो। का भवा? बुलाओ इनका, कहाँ है? देखात ना है लेकिन मालिक। प्रधान जी, घोड़ा होए। घोड़ा होए? हाँ। अरे, तो हमें तो गदहा चाहिए ना। तब इन्हों के गदहा है भैया। राखे हैं? हाँ। गोहरवाओ, गोहरवाओ तो बुलवाओ। ओ भैया, कहाँ गए हो मालिक? ओ भैया, मालिक कहाँ गए हो? हाँ भैया। हाँ भैया। अरे, हियाँ आओ भैया। का हो भैया? अरे भैया, ये गदहवा तोहार होए? भैया, ये गदहा ना होए, हाँ। ये खच्चर होए। अरे, अच्छा। तू मने बौरा है हो, ये तुका गदहा देखात भैया, है। हमें का पता कौन गदहा? गदहा ना है, गदहा बाहर चरत है कुल। अच्छा। हाँ, ये खच्चर होए। अच्छा, अच्छा। अरे भैया, तो कुछ ले दे ले, भाव बताओ। अब भैया, ले ही दे वाला तो बताएन है। ऐसे, अरे, अब तुम्हें कहूँ ज्यादा बताई दिहन है हो, कल अभी ओके 50,000 देत रहे, बाकी नाई दिहन हम। अब आज हमें रुपया गर्ज लाग गा, तो हम कहन कि निपटाई दियो, तू आयु गयो। तो 40,000 तो बहुत मांगत हो भैया। अब भैया, 40,000 से कम ना होई पाई, 100-200 कम दे दियो, बस अतने होई। लो 500 भैया। अरे, एका तू धरो यार, मने ई लोहबान फुकावे आया है 500 मा यार। अरे, 500 मा कुकुरे के एक ठो झांट ना पइबो, अभी तो गदहा हुए, घोड़ा हुए। यकई मने एक ठो झटवा उखाड़ के बेचब तो 11,000 रुपया दिया है। 500 मा तू खच्चरवा और गदहवा का, वकै यहव ना मिली, यहव। भैया, हम गदहा ना ले पाए। अब चलित है यार, हम तो जाने कहूँ 1000-500 में मिल जाई, ई 40-40 हजार रुपया हम ना लगाए पाए भैया। भैया, ना लेव और का कही? चलो हो प्रधान, चलो। हाँ, चल यार, चलो। 40-40 हजार रुपया में तो पूरा चुनाव लड़ लीन जाए। हाँ। चल, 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 माफी मांग लीन जाए रतन भाई। पोकन भैया। अरे भैया, तब सोने खरीद लो, सस्ता है, तब और का कही? हम ना बेच पाई, बात खत्म। अरे, तो कहाँ तुम्हें फिर जाए दी था यार? आए हो जौन वाली बात करत हो यार। ना ले जाओ। यह सार लोग आए रहा, मने ये प्रधानी लड़िहैं, जीतिहैं। एक ठो गदहा के दाम दइ नहीं पावत है, इन्हें 500 मा गदहा दइ दी। सरपुत लोगे नहीं के, झोरी में झांट नहीं, बगिया में भंडारा, पता नहीं कहाँ चला आवत। अरे यार, ई तो पोकना हमें फंसाई दिहिस। हाँ। अरे यार, जब एक एक गदहा के दाम 30-30, 40-40 हजार रुपया है, तो उतने में तो हम पूरा चुनाव लड़ लेबे। चलो यार भैया, माफी मांग ली उनसे कि हम गदहा उदहा ना दे पाए। हाँ, हाँ, चलो मालिक, चलो। मांग लियो। हाँ। प्रधान जी, हमहू सोचत रहे कि यार, इतना महंगा गदहा होत है, 30-30, 40-40 हजार रुपया की कहाँ से मिली? लेकिन अब तू हाँ हाँ भर देउ तो हम कहेन, चलो भाई, हमहू तैयार होइ जाओ। हाँ यार, ये तो बात ही होत आज हम। चलो बताई दो उनका। ओ पोकन भैया। ए पोकन भैया, पोकन भैया हो। ओ पोकन। आइगन भैया, आइगन। अरे हियाँ आओ भैया। क्या हो? प्रधान जी। ए प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। गदहवा वहाँ लायो? कहाँ है? पोकन भैया, हमें माफ कर दो पोकन भैया। का होइगा प्रधान, कोनो गलती करे हो? पोकन भैया, हम गदहा ना दे पाइब। ई का है प्रधान जी? पोकन भैया, एक एक गदहा के दाम देखत ही कि 40-40 हजार रुपया है, 30-30 हजार रुपया है, उतने में तो हम पूरा चुनाव लड़ लेबे। हम भैया माफ कर दो पोकन हमें। प्रधान जी। हाँ भैया, एक बाजी तनी फिर से कहा तो कतने के गदहवा? 40 हजार भैया, 40 हजार। तनी एक बाजी फिर से कहा तो प्रधान जी। 40 हजार रुपया है भैया, 40 हजार। माफ कर दो भैया हमें। तो फिर बताओ नेताजी, जब एक गदहा के दाम 40 हजार है, हाँ भैया। तो 500-500 में आदमी कैसे बिकेगा? ए जी मंगल भवन।